बपहिया तो सही है। अरे मेरे पैर तो फटा है, मेरा दिमाग खराब। अब का करी, ये दिले फिर मैसेज आई गवा है। ओके, सरवा के पास फोन करी, बताई कोई चीज। बता रहे हैं। हेलो। हाँ, हेलो। हाँ जीजा, प्रणाम, का हाल है? अरे सरवा, तोहार दीदी के टांग टूट गवा, अस्पताल में भर्ती करावे के पैसा नाई है, पैसा के कोई जुगाड़ करो। ई कइसे जीजा? गड़िया लेके आ रहे, नइकी स्कूटरिया, हम कुदाई दे, पाँव तोड़ लिए ना, जल्दी पैसा लगा। जाकर 1 लाख भेज देते हैं। 50,000 भेज दिया है, बाकी 50,000 बाद में भेज दिया। भेजे 50,000 बाद में भेज। काम चलिए, 50,000 की और जरूरत है, एक 50,000 हो गए जो 1 लाख के वहाँ पर वो भेजे देते हैं। हाँ, तो वो भेजो 50,000। पहुँचा जीजा, पहुँचा? हाँ, हाँ, आइगा, आइगा, आइगा। पैसा की जरूरत हो तो बतायो। ठीक है, ठीक, बताइए हम। रखिए तो इनका ले जाइए अस्पताल। ठीक है जीजा, ले जाओ। हाँ। कोई फोन आवत है। अरे, पहुना फोन आवत है। हेलो। हेलो। हाँ पहुना, नमस्कार। का? अरे नमस्कार साले साहब, और का हाल है? बढ़िया है, ठीक है। हाँ, बढ़िया उढ़िया हमरे नाई है। तुम्हरे दीदी के बहुत तबीयत खराब है, अस्पताल लिया जाए तो। का होई गवा? रात में बेहोश होइ गई, उनका अस्पताल लिया जाए तो भर्ती करावे, पैसा की बहुत सख्त जरूरत है। अच्छा। 1 लाख रुपए की जरूरत है। 1 लाख कहे हो तुम? हाँ, 1 लाख रुपए। 1,75,000 मार देबे। हाँ, तो मारो जल्दी से। हाँ, करी तो लो, कह दी भैया, बहुत जरूरी है। फोन मिला के बता दी। पहुँचा? हाँ, आई गवा, आई गवा, आई गवा। पैसा आई गवा, आई गवा। आवे जरूरत ना है, उनका हम दिखवाए दीते, ठीक है? तो ठीक, ठीक। यार, ससुर के पास फोनवा लगाई, उहुन से कुछ ठगी। अरे हाँ यार, लेकिन ससुर के पास अगर हम फोनवा लगाई देबे, तो पूरा घर परिवार उजाड़ के चले ही देखे। अच्छा रहा तो उनके पास ना लगबे। अब चली थे काल आई, आईफोन लेके आई, सारन का दोनों का ठग लिया। अब ठिकान, अब पैसा जिसका लेना उसका कभी न देना। बहुत उड़ते हैं सरवे, अब पर काट दिया, बहुत उड़ते हैं, आसमान छुअते हैं। अब चली थे हम एंजॉय करबे। कह दी, हेलो, अरे साहब तुम यार मार फोन कोचम कोच लगाई दियो, लगा तुम्हें पैसा मारे लिए इधर। अरे हमसे ज्यादा पैसा है, 99,000 रुपया तुमका किस्त का दे दे, तुमको हमने 99,000 में फोन कर दियो महीना महीने यार, जमा कर दे, हमरा कैंसिल करो। ले पहुँचा? हाँ ठीक है, आईफोन 17 ले ली और सबसे अच्छा, सबसे नंबर 1 कैमरा, सबसे खूबसूरत फोन, वही हम आईफोन कत्ती ऑर्डर लगाई दी, फ्लिपकार्ट से आवत है, 4 रुपया दे दी। ये चलो 2-3 दिन में आए रहा, एक हफ्ता में आई जी फोन। चाहे अब करबा आइस, बाकी 99,000 वो दे दिया और 1,30,000 वो दे दिया आईफोन के, आईफोन हमरा आई जी। अब तो हमरे मेल का पूछे के भैया, जिसका लेना उसका कहीं ना, अब उनका इधर उधर बतावा कर। अब घर वाली हमरे का जाने कि पैसा कहाँ से। अबे देख के तो खुश हो जी, पे आईफोन कहाँ से आए? खुशी की बात है, हम बहुत खुश हैं आज। क्यों? अरे हम आईफोन लेते लेके आए, आईफोन। और उधर मोबाइल जो गरीब वाला आए रहे हैं, किस्त पे 1,000 जमा करके 99,000 रुपये उनका जमा कर दिया है और 1,30,000 रुपये की हमारा आईफोन है। एक बात बताओ। हाँ। ये फोन कहाँ से आया? फोन कहाँ से आया? पैसा कहाँ से आया? अरे उका तुमसे क्या मतलब, कहाँ से आया है? अरे वो हम लॉटरी, हमरे लगे, लॉटरी लग गए। कौन लॉटरी? कैसे लॉटरी? कहाँ से लगे? अरे आप उका तुम ना पूछो, कहाँ लगे हैं, हम चलिए जाइए वीडियो वीडियो बनाए शुरू करूंगा। अरे एक मिनट। हाँ। लॉटरी कैसी लगे? कहाँ का लॉटरी है? अरे अब उका तुम ना पूछो कैसे लगी है। आयो। आईफोन तो कोई है ये ना है दुनिया में यार। अंबानी हन भैया, अंबानी हन, राजा आदमी, का पूछे के वो? बल्ले बल्ले, किस्तो वाला वो एक बार, का पूछे के? 2 महीना होइगा है, पूछी दीदी तबीयत कैसा है? फोन आइगा सार में। ए, ई सरवा का फोनवा आइगा बा। छोटकी ने सरवा का, अरे, हटाओ यार, फोन ना उठाई। सरवा फिर फोन कर दीस, बताओ छोटकना सरवा, बताओ, 1 लाख रुपया का दे दीस, 1000 बार फोन कर चुका है, ये तो सारा आफत करे है। सिमो साला निकाल समझ रहे हो? ना फोन आवे ना बजे। नहीं, नहीं, पता नहीं कोई इमरजेंसी हो, लाओ देखी कुछ और पैसा मांगी या। हेलो? हाँ जीजा। ले साहब, पैसा डाल दो 50,000 रुपया, बहुत जरूरी इमरजेंसी दवाई लावे का है। समझ रहे हो आप? ऑपरेशन ऑपरेशन वो कट गवा है, अब खाली दवाई लावे का है, ठीक है? हाँ, लाओ। अच्छा, ठीक है जीजा, डाले दी। हाँ, डालो जल्दी से। कितना डाले का जीजा? अरे, 50,000 डाल दो, बहुत है। अच्छा, ठीक है। 60 डाले दी थे, 60। अरे हाँ, अरे हाँ, डाल दो। अरे, आपको बहुत बहुत यार, तुमरे होते हुए यार, पैसा कोई कमी डालो, 60 डाल दो, बहुत ठीक है, अच्छा। ठीक है जीजा। अब साले के दी सीमा का दी हम तोड़। अब ना आवे फोन ना रहे। चल, चल, चल। बता, हमरे दीदी के गोड़ हाथ टूट गया, बता, तो खिलवा तो बर्बाद हो गया। दीदी के घर के दरवाजा खुला। कि ना कि तुम्हें दीदी का पहाड़ टूट गया है। हाँ, अब हमसे कुछ पैसा लगवाई नहीं जीजा। हाँ। अरे, कहाँ मेरा पैर टूटा है? अरे दीदी, जीजा झूठ बोलते का? कहीं ना कि तुम्हें दीदी के पैर टूट गया, पैसा लगा दो, हमारे पास पैसा नहीं है। दीदी का अस्पताल लेके गया, हम भर्ती कर दिया है। और जो मतलब अस्पताल वाले मैनेजर है, वो पैसा मांग रहे थे 2 लाख रुपया। 1 लाख रुपया पहले भेजा है दीदी, और 60,000 रुपया अब भेजा है। रुपया भेजा है? हाँ दीदी। पर हमको पता ही नहीं है, इसीलिए तो हमको कुछ शक हो रही थी कल। आईफोन, पैसा, दोस्त लोगों से घूमना। अरे दादा, मेरा करम फूट गया। लेकिन दीदी, वो पैसा तो सही है। अरे तो क्या दिमाग को खराब करने से। वहाँ मिला, देखिए भाई पास। हेलो। हाँ गोलू। अब भैया, हम दीदी को आए हैं। अच्छा, बेहोश हो गए, पता रहे आपको? अरे भैया, बेहोश? कब दीदी बेहोश हुई? उन्होंने फोन करी है कि बेहोश हो गए हैं। हमसे बताई से कि गोड़ टूट गया है तुम्हें दीदी के, और तुमसे बताई से कि बेहोश हो गया है। अच्छा। हमसे 1 लाख रुपया पहले डलवाई से है और 60,000 रुपया अब डलवानी से। बात ये है कि 1,75,000 का हमको भी चूना लगाया है। अरे दीदी, सुने हो? हमसे बिना उसके अरे दीदी, का करी हम? अब अचानक में फोन किया ना, जीजा पैसा नहीं देते तो बाद में हमका पछतावा होत कि हमरे दीदी की वजह से तबीयत खराब ना, पैसा मेरा गोड़ ठीक है, मेरा हाथ सही सलामत दे, तो जिंदा हो दे। बता, मेरे को पैसा दे रहे हैं? अरे दीदी, जीजा कहा था कि दीदी तुम क्या साल ठीक है। अरे वो तो एक नंबर का धोखेबाज है, कमीना है, कैसी कटर मुझे पता है। दीदी, पैसा हमका कसके मिली? अरे वो पैसा गया है, कुछ मत बोलने। रो नहीं, बैठ जा, पानी पी ले। मेरा तो आज सिर दुख रहे, कसम से बोला, सब सुन सुन के। दोबारा मुझे बिना उसके 1 रुपया मत देना। ठीक है दीदी, हमको पता नहीं रहा है। और जाके होगा, दारू पी रहा है, दोस्त लोगों से बैठे होगा, झूठ बोल बोल के सबसे पैसा लेता। और दीदी, तुमका नहीं पता चला कि पैसा मिली नहीं? अरे यार, पता चल, तू का बता, तू तो पानी पी, पानी पी, पानी। ठीक है दीदी, पानी वानी पी लिया है। अब जे तनी घरे वर के हाल चाल ले लिए, डालते बाहर से जा, जा, भैया, उसको तो हम बताएंगे, हम पैसे तो टेंशन मत ले मेरे भाई। ठीक है। पैसा हम निकाल लेबे ठीक है। तरीका से, ठीक है, जा।